सैया मिले हमें शरबिया, मैं का करूं? सैया मिले हमें शरबिया, हम का करूं? ई का करतिया रे? अरे बाप रे। जब हम नहीं रही, तब घरा में गुल खिलावत हू। का करत ही? ओका ना देखाई पड़त बा, से हुआँ ओसावत ही। कहाँ माटी निकल आए? आय। देखत हा काम करत ही, तब बोले जात हा हमका। तोका नहीं कहत ही, तोहरे पिछवा जौन गड़िया मटकावत हा, हम उनका कहत बाटी। के या हमरे पिछवा है? अरे, टिंकू के पापा तू? हाँ, टिंकू क अम्मा हम। का करी, अब तोहा कहा न करी तो बाबू कहा मेहर गुलम्मा या, अब बाबू कहा न करी तो तू हुला हमका कमरा मा। कहाँ जाई हम? का करी टिंकू के पापा, तू तो हमका हुलत है, इबना भाव हुल दीत है। आई बुढ़वा देख के जानत हा, हमका तोका जलत है। अरे बाप रे। जब से हमार तोहार शादी भा बा, ई हमका तोका देखे नहीं चाहत है। हम कहते ही चला जा बुढ़वा इनके से, इनका हम कहते भैया थे टिंकू पापा, नहीं माँ देख के खूने खौलत बा इनका बुढ़वा का। अरे बाप रे। अरे राम हो, इहो सार मेहर गुलम्मा होइया। मेहरारू बोलत या कपर कपर, सार खड़ा होई देखत आ। इही सहूरत आ बियाह कई दे, खवा पिया के तना बड़ा कई दे, तोहरे मेहरारू बकता ही सुनत आई, घर से बहियावत आई हमका, घर हमार, देखत है, कुछ सार बोलत नहीं ना, कब बस सुनत बा। बाबू है अंगिराया ना, मेहर गुलम्मा ही हम, हमरे भरोसे तो आया है घर दुआर छोड़ के आपन, एक कहा ना करी, तू अलगाए द्या, हमार हिस्सा ना, ना का घरे में। ले लू हिस्सा, देवा दे तोका हिस्सा। ले हिस्सा। अरे राम हो, एका बुढ़वा के देखत हा, कहत बा हिस्सा ना देब, हम कहत ही तोरा छतिया पे चढ़ के हिस्सा ले लेब। छतिया पे नहीं, ए पाल हूँ हिस्सा। दूनो जनी सारे बहुत बड़ा मेहनरा हा, और टिंकुआ का भेज देत है हमरे साथे, जा भैया खेते, बाबू के साथे, और दूनो जनी हियाँ लाइन मटक्का करा, और वहाँ बाटू छतिया पे चढ़ के हिस्सा मांगा है। बाबू आया, अब तोहे बहुत ज्यादा होत है, हम भूल जाब कि भाई तू हमार बाप है, लागब तोका थपड़ियावा है बहिन। हाँ, सही कहा था टिंकू पापा, इनका धक लतियौते ना सही हो जाते, नहीं लागे है। सही कहत या टिंकू क अम्मा, हमार संझक पी के आए ना, इनका कचरा भू कचरा हम ना सही हो जाए, इनका गाड़ी की लीद नहीं करी जाए। पापा, तू ज्यादा बोलता तू, अम्मी कह चला था, बाबू खेते से आवत हैं, एक दाँव पानी ना पूछते हैं। ते चुप रह टिंकुआ, तोका कुछ पता है? एक बुढ़वा बहुत बड़ाई करत हा, सोझे हक के सोच रहे बहुत या, सोचावे हम आई थे। तू बहुत बोलत हा सारे, हियाँ, हियाँ पहले, ते हियाँ। नाती के हमरे हाथ ना लगाया तू। तू ना आए होते रोके वाले, हम पैदा किए इधर रहते। ए, छोड़ दे हमरे बेटवा खान, नहीं ठीक ना होई। चल बेटवा। चल। ज्यादा बाबू के लगे। तू ही रे का मन भर के है यहाँ। हम का मन भर करे ही, ये खुदे जात रहन बुढ़ौना के सतवा जाए जाए, हे राम पगला ना। चल टिंकू घर से चल। लग जाएगा चल सारे। यहाँ से, चल। देखा तो है कि टिंकू पापा। सारे नहीं के हम मारी डारा तोका। हमरे ऊपर के गुस्सा तू हमरे नाती पे उतारा था। आज हम पंचायत बटोरी थे, अलगवा देब सारे दूनों जने का, और नात हमरे साथे रहे। जौन करे को कह लिया, हम जात ही सारे पंचायत बटोर के लाई थे।